नौकर, नौकर बुला, घसीट के हटवाएं कि अपने आप जाओगे? अरे नाही भैया, हम चला जाबे भैया, घसीटवावा जिन, हम गरीबी में बाटी भैया। का भैया, आ गया खेते में से? हाँ भैया, आ गए भैया तै? हाँ, हम आए भाई के। का भा तोर एग्जामवा के? भैया, हम कुल में पास होइ गए है। कुल पास होइ गए? हाँ। अरे भैया, बड़ी खुशी की बात भैया। भैया, लेकिन एक चीज अबे कमी बा। का भैया? मेन तो इंटरव्यू बा। बात तो सही है। अरे, तै पढ़े में तेज है भैया, इंटरव्यू तोका बदे का, वहू पास होइ जाबे। बात तो सही है। हाँ भैया, वस तो होइ जाब, लेकिन इंटरव्यू में बिना पैसा कौड़ी देहे नाहीं करतन। ऊम पैसा लागे? हाँ, पढ़ाई केतनो ठीक ठाक रहे। बात तो सही है। अरे भैया, कहाँ से करब तब? हम सब तिही खेतिये किसनिये में बाटी, गरीबी में बाटी, कैसे होए भैया? भैया, जैसे इंटरव्यू करावे के बा, जौन अधिकारी हन, हाँ। वो जौन तोहरे सथवा पढ़त रहन, उन्हीं हन। के? सिया राम। सिया राम हन? हाँ। अरे भैया, तब तो बड़ी खुशी की बात भैया। अबहे चलब उनके लगे न, जैसे भगवान श्री कृष्ण सुदामा के पाए रहन, वैसे देखा अबहे परुए समय पइहें। तब तो भैया होइ जाए हमार काम। कुल काम होइ जाए भैया तोर अब। अब कौनो, अरे, इतना बचपन के हमार साथी हन, वो अधिकारी होइ गए हन, चलत ही, आज वो घर ही होइहें भैया। अच्छा। एक काम करत ही, आपन फाइल ले चल, उनका दिखाई, घर ही होइहें, आज घर ही मिल लेही। ठीक भैया, फाइल ये ले आई? हाँ, फाइल ये तुरंत ले आओ, चलत ही हम। ये बड़ी ले आओ भैया। हाँ भैया। चल, चल, चल। अरे, कपड़वा तो पहन। अरे भैया, मित्र किहाँ जाए, वैसे हम चला चलब। कपड़ा के जरूरत नाहीं न बहे, जैसे भगवान कृष्ण दौड़ा रहे सुदामा के देख, वैसे हमें देख के दौड़िहें भैया। बात तो सही है। बचपन के साथी हैं, चली मिल ले। चला भैया, चला तब। चल, चल भैया, चल। इतनी खुशी। हे भैया, अरे दुगरवा बाटेन, चल, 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 आओ, आओ। आओ भैया। और भैया सिया राम। तुम्हें बोलने की तमीज है, कैसे बोला जाता है? मैं कौन हूँ? क्या बात है सर। अरे भैया, हमरे साथे पढ़े लिखे यार राजू, हम तो सोचे हमें देखे परुआ, परुआ राजू, ई कैसे बोलता है भैया? बात तो सही है। बड़े बदतमीज आदमी हो। कहो राजू भैया, इतना दिन बदल गया, पद पा गया तो। बड़ी अच्छी बात कही आप। बोलने की तमीज है कि नहीं तुमको, कैसे बोला जाता है? क्या बात है सर। कहो राजू भैया, ई बतावा, हमहू तोहू साथे पढ़े लिखे ही, एक ही साइकिल से हमहू तोहू पढ़ाई जात रहे समोदपुर। बतावा, तोहरे साइकिल ना रही, हमरे साइकिल से जात रहा राजू, यस कैसे बोलता है भैया? बात तो सही है। बड़े अजीब आदमी हो, इडियट नॉनसेंस। गजब बेइज्जती। तुमको बोलने तमीज नहीं क्या? ऐसे बोला जाता है? मैं कौन हूँ? अरे भैया, हम तो यह जानत रहे हमार साथी या हमरे साथे पढ़े लिखे या भैया, तू तो राजू अंग्रेजी बोलता है हमसे भैया हो। तुमको पता है मैं अधिकारी हूँ, अगर बोलने की तमीज ना हो, बोला मत करो। बात तो सही है। अरे भैया, आज तू अधिकारी होइ गया, हमहू तोहू राजू साथे पढ़े लिखे खेले खाए, जब गोलिये खेलत रहे सथवा, तोहका याद नाहीं है? बड़े बेवकूफ आदमी हो भाई, मैं बार बार समझा रहा हूँ, तुम्हें बोलने की तमीज नहीं है, ऐसे बोला जाता है? क्या बात है सर। कहो राजू, अब ऐसे होए भैया? कहो राजू, साथे दुनू जने कोल्ला करे जात रहे, वही ककराइये के तालाबवा में जब तू गिर गए रहा, तोहार टांगिये पकड़ खींच के हमहीं निकारे रहे भैया, उठवा के लेके रहे अस्पताले तोहईं। बात तो सही। हमारी बात तुम्हारे समझ में नहीं आ रही है, मैं क्या कह रहा हूँ। जब तुम्हें बोलने की तमीज नहीं है, तो बोलना मत करो। बोलो, किस काम के लिए आए हो? क्या बात है सर। अरे भैया, का बताए, तू तो राजू हमें मारा एकदम दुखी कइ दिहे। हम का करे आए, कैसे आए? हम तो सोची राजू तू हमें परुआ, परुआ पुरान मित्र है, तू राजू ऐसन बोलत है, अब का बताई भैया, का करे तोरे लगे आए। बात तो सही है। तुम्हें पता नहीं है तुम किसे कहते हैं, ऐसे बोला जाता है? तमीज है तुमको बोलने का? अरे आज भैया तू अधिकारी होइ गया, आज ये हिसाब से बोलता रहा, और पहले कबहू नाहीं ऐस बोला भैया। अच्छा काम बताओ, किस काम के लिए आए हो? अरे हे ही भैया, यही भैया का हमरे, यही रहा इंटरव्यू है बिहान, और आप ही अधिकारी है, यही सोचत रहे देख लेता एकर। अच्छा, शांति से बैठे रहो, पक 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 लगा रखे हो। क्या बात है सर। इसमें 2 लाख रुपया लगेगा, तभी काम होगा, नहीं तो काम नहीं हो पाएगा। हमहू से पैसे लेबा भैया? कहो राजू, बचपन के साथी हा, हमसे पैसे लेबा? यही के नाते भैया आए, हम गरीबी में बाटी। जब ई बताए कि तोहरे जौन सथवो पढ़त रहेन सियाराम, वो यहन अधिकारी, हम इतना खुश होइए कि हम कहे अब हमार काम होइ जाए, हमार दुख दलिद्दर दूर होइ जाए भैया। लेकिन राजू, हमहू से पैसे लेबे? बड़े नानसुन आदमी हो भाई तुम। क्या बात है सर? हमारी बात समझ नहीं आ रही है? मैं बता रहा हूँ, इसमें 2 लाख रुपए लगेगा। अपना गाते चले जा रहे हो, हमारे बात ध्यान नहीं दे रहे हो। तुमको कुछ समझ में आ रहा है? अरे भैया, समझ में तो आवत, लेकिन हम एका ना जानत रहे कि समय आए मनई कैसे बदल जात। कहो राजू, तू आपन दिन भुलवाए गए है। बात तो सही है। ऐसा करो, फाइल पकड़ो, अगर काम करवाना है तो ऑफिस में भेज देना, कल 2 लाख रुपया लेके आ जाएंगे। जाओ, पकड़ो, जाओ, हटो। अरे भैया, यस जिन करा राजू, कम से कम अपने दोस्तिया के तो ख्याल करता। नौकर, नौकर बुला घसीट के हटवाएं कि अपने आप जाओगे? अरे नाही भैया, हम चला जाबे भैया, घसीटवावा जिन, हम गरीबी में बाटी भैया, दवाई कहाँ से कराए? चल भैया। चलो, हटो, हटो। अब हम आज के बाद जान गए, समय आए मनई कैसे बदल जात भैया। बात तो सही है। भैया चला जात, परेशान जिन। चल भैया। नौकरी न करब हम, चल, परदेस चला जात चल कमाए। उनके लगे। एक एक लोग पड़े हैं। हाँ। बेवकूफ कहीं। चल भैया, ये अपन सरऊ दिन भुलवाए गए हैं कि हम काऊ रहे, काऊ होइ गए ही। जानत है, अपने बाबू इनके पढ़ाई लिखाई खर्चा देत रहेन भैया। आज सरऊ अधिकारी होइ गए हैं, इनके पैसा ना रहा, बाबू देत रहेन। और साथे रहत रहेन, देखत है, यह कैसे समय आए भैया, दिन मनई भुलवाए जात है। बात तो सही है। लेकिन भैया, तै टेंशन जिन लेहे, तोर नौकरी हम लगवाई भैया। कहाँ से लागे भैया, कहाँ से आए इतना पैसा? अरे भैया, हम 2 बीघा खेत रहे हैं, धई देब भैया, लेकिन तोर नौकरी लगवाइब हम। खेत धई देबे त काऊ खाई है, लड़कन काऊ खाई है, कहाँ से? अरे भैया, जांगर पैरू क भगवान देन, हम खट के खियाई लेब, लेकिन हम तोर नौकरी लगवाइब भैया। नाहीं भैया, रोवा जिन, हम नौकरी न करब, हम चलत ही परदेस कमाए। अरे नाहीं भैया, तो इतना पढ़े लिखे है, इतना योग्य है, हम तोका नौकरी बिना जाए दे। इनका सरऊ को हम पैसे देब, बिहान तै ले जाए के इनके अब से हम पैसे देब भैया। अब हम नौकरी तोर जरूर लगवाए भैया, तै रच्चौ टेंशन जिन ले। झूठ है, परेशान जिन हो भैया, रहे दे रोवे के। अरे नाहीं भैया, सरऊ बतावा, अपन दिन भुलवाए गए कि काऊ रहे हम, काऊ होइ गए, बतावा, ऐसे समय आए, मनई कैसे बदल जा, देखत है कौन जवान। चल, हम तोर नौकरी लगवाए भैया, चल। चल भैया, चल।